बप्पा, पेली का? नहीं बेटवा, पेला जिन। भागे जुगाड़ देखा, हट्टा कट्टा है, चार दिन मत जाबे। का करी फिर, भागी? अबे ना भागा। हाँ। तनी देर और अगर मेड़ी हटा ले, ठीक है, नहीं फिर जब मैटर गम जाए तो भागा जाई ना। चला ठीक है। तनी तनी बतिया पे दौड़ लेके कटवा, सुनी ए साहब ई तो हउवे मेढ़ो छटवा। कच्छ के दमाद हो भजन बिना मनई। बरक तो का बा यार, मुला यार, सोसाइटी में डाइयो नहीं मिलती है, अबे गेहूं बेनो नहीं लाए। चला कल कतौ से लाए के छेड़ के जोताए के बोआए दी। तो ठीक कोने में बनाए दी। अरे दैया रे दैया। तत्सम तत्सम राम राम। अरे राम रे, पूरी मेड़िया मारे काट के बहाए देहे हैं। का सरवन के देखा था? गुलकी जात है, पर पता टक के सरक के गिर के मारा जाए, भला बतावा। आषाढ़ी में चला गए भाठा, वही में मारे मेड़िया उठाए खिया लाए धई दे, सपेता लाए हमार मेड़ रहा। रुक जा बच्चा, तुहूँ सोचबे कौनो मेड़ कटना के पाले पड़ा ही। बतावा तही तोहरा भला। अबे कहीं है। तनको सोझियान कि नहीं सोझियान? अबे वो पच्छू में भागती है यार, ई तो क्या नहीं आवती है। अब कौनो दूसरा जुगाड़ लगावे के होई। रोज रोज काटे छुट्टी पावे के पड़ी। रुक जा, रुक जा। तुहू का सोचबे कौनो मेड़कटना के पाले पड़ा। हम मेड़िया उठा के धई दे पूरी। जानी न पौबे कहाँ से मेड़िया रही। सारे सोचबे जिंदगी भर कौन मेड़कटना के पाले पड़े। मेड़ कटबे, काटा अब जतना काटे खोरी। मेड़ियो कटबे तब हमरे अंदर तेल पौबे। ठुमका, ठुमका लगावत नि तबला पे। झांकर रख दे यहाँ कि आउब जा पहाड़ हैं का सरवन कहाँ है। तो मैया रे। साला हमार मेड़िया काटे डावत है का? कितन का गलत देखा बदल गई स्टाइल रे दैया, बिल्ला पकड़न वाले न हाथ न मोबाइल रे दैया, कि फरुहा पकड़न वाले न हाथ न मोबाइल रे दैया। बप्पा। का हो रे? बप्पा। हाँ? बप्पा। कुछ बप्पा, बप्पा, बप्पा पकड़ गया है। बलैया मेड़िया काट डावत है। का कहे बे? बलैया मेड़िया तो काट डावत है। सारे का चोरवा के बताई के भाई, यहाँ की लौंडिया का। ये बताई सा। कुछ लई लाई छूटे हथवा चल दे, यहाँ तो हुआं पे लागी के घुराऊ बे। चल। भैया? ई का भाई, कौन गुण आटे? काला करते बे? हम का करे, तू का करे रहा, ई देखा पहिले, हम का करत ही? हमार जहाँ से मेले हुआँ से बांधत ही, ठीक है? फर्जी बात जिन करा। सारे मेड़ हियाँ रही। जब अबहेर के सामने मेड़ बांधे, तब छोड़ के मेड़ बांधे ही हम। ई तो देख, हाथ आए सफेदवा आट है। ई सफेदवा लगा मेड़िया रही, है ना बे लौंडे? हाँ, हेंज रही। ई? हाँ। हमरे में तो रहबे बा। हाँ। एका छोड़ के हम लगा रहे कम से कम 1 मीटर। 1 मीटर कहाँ गा? ई पेड़ हियाँ से हुआँ खसक के जा सकत है, लेकिन हम मेड़ नहीं काट सकित, समझे? अरे बपैया रे बपैया, पेड़ खसक के हियाँ से हियाँ चला आया मेड़। भला बतावा, आ? एकर बात तो सुना। पेड़ जाए हियाँ, मेड़ मारा पूरी काट के बहा दे, असाड़ी भट्ठा का चला गए? बतावत हैं। अरे राम के मुर्गी, हम तनी के खरी के छाँट के गए, ए ससुर हियाँ पूरा मेड़े पेल के पलट देहे। खर छाँटे भैंस, तू काहे छाँटा? बतावत है, खर छाँटा, इस तरह खर छाँटा जात है, इस तरह खर छाँटा जात है। अरे चार आदमी देखी तो बताई। घास छरिहाई। भला बतावा। इनका खर छटाई है, गुलकी जाए सरक के मर जाए, इस तरह मेड़ छाँटी जात है, खर छाँटा जात है। और तू जौन यहाँ बांधे यहाँ, एक ही पर की ट्रेन जाई ना? ट्रेन तो ना जाई, एरोप्लेन जाई। ट्रेन का बात छोड़ा, समझा? तोसे न मोड़ बांधी बताया। ई मेड़ ई ठाई से रही, कतौ जाई ना, जहाँ जौन होय, जहाँ तू हमका फिर से भट्ठा भेजाए दे, जहाँ जौन होय। अब कही दिन तो कही दिन का मेड़ बांधे के रही, जहाँ चार आदमी के सामने फैसला हो जाए। भला बतावा, हाँ? तू पूरी मेड़ काटे बाहर बाहर दे भला। बताओ, बस कीन जात है, मेड़ छाँटा जात इस तरह। साला हस घोर कलयुग लाग बाय। तनी के हम खर का छाड़ दे, पूरी मेरिया पेर के हमरे में पलट दे। ऊपर से हमका कहत है मेड़ हटबो ना करी। तुका खर छाँटे के रहा, चार आदमी बुला लेते हैं, ओके बाद कैसे छाँटा दे, ओकर दिखाए किस तरह खर छाँटा, खर दराती छाँटा जात, हंसिया छाँटा, फरुआ से कहे छाँटा खर। नहीं तो जौन करे हा नहीं करे दुनिया हा। भर के बकतही करे चला आया हा। मारे आया लाठी डंडा लेके हमका तू मारे बे। भला बतावा, अकेले जीव पाए के हमका तू मारे बे। नहीं, बहुत ज्यादा था तो पेली तू हमें काल थी। बप्पा पेली का? नहीं बेटवा, पेला जिन। भागे जुआर देखा हट्टा कट्टा है, चार दिन मत जाबे। का करी भी भागी? अबे ना भागा। हाँ। तई नहीं रहू, अगर मेड़ी हटा ले, ठीक है, नहीं फिर जब मैटर गंभीर है, तो भागा जाई ना। हाँ, ठीक है। का करबे यार तू? का करबे यार तू? सरवा का भाई, कहीं चला गया यार। अरे रमवा के मारे जी, हमार मारे आँखी फाड़ है। हमका तू लौंडा से मरवाया, भला बतावा। तू सारे पट्टीदार है। लौंडा सारे मरवाया। गोड़े पर के तो नौजे ज्यादा सारे यार तू। गोड़े पर के तो नौजे। आगे बढ़ जा। उठ। अबे। तू गोड़े से ना जाबे, खटिया पर की जाबे। ए, का देखा? अबे, का देखा? ए, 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 तू। मरद का यहाँ सोसा चलत है बे तोरे। मरबे तू आज खटिया पर की जाबे। अबे तो हमारे के भड़वा रहा तो पहले तू। चलो भैया मटर। जा करा तू का जोरू खाड़ा खोल। मुकदमा उकदमा बहुत झेले ही। बहुत रात 10-10 साल भटका से ना हो बहुत का। आए हाँ। मेल लेकिन वहीं से रही। मिलब तुसे हम जल्दी। मिला? हाँ। अरे नहीं ते लाठी लेके आई रही मारे हमका। भला बतावा, आ? एका सारे बिना जेल करवाए दे हम मानब ना। कहाँ लुकान रहे बे? का भा पप्पा, जाते लड़ाई हुई का? ससुर तो फंदा के चला आया, जौन पे लाई पे लिया रे। जिन छुबे। अरे राम, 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 राम। तो फंदवा दे है, पेला हम गए। तो रहे भागे जुआ बनवा। यही पे तो भागे हैं हुआँ से हम मार के ओका। तो काम भी थोड़ी कहे कि पेल के भाग गया। तो हम कहे भाग ले चुप्पे, लड़ाई होबे ना करी। हम सोचे कहा तहा पेल के भाग जा, हम पेल के भाग जाए है। हमका का पता इतना तो तुका पेल देई। बैठा, आजकल मरकटवा के राजा है स्वयं के यार। बंद कर।